अरे कहो का हो केजरीवाल, चुनाव कहिया लइके का माहौल चलत बाटे? ज्यादा दिन बचो नाहीं बाटे वोट पड़े महिया। अब की के जीती, अपने सबके सरकार बन पाई कि नाहीं बन पाई, कि फिर वही सरकार बनी कमलवाई कहिया, कमलवाई कहिया? अरे ए भइया, अब तुमसे हम का बताई चुनाव का लइके का माहौल चलत बाटे। पूरा गरमो गरम चलत बा माहौल एकदम कमलवे वाला। अपना सब अब कियो भी फुस्से बाटी, कुछ ना कह पावा जाई। बात ही मानो हमार तो सब जने यक्के में जुड़ जाओ गठबंधन, और यक्के में जुड़ के ही सरकार बना लिया जाई। नाहीं अब क्यों कमलवे आई गए ना तो समझ ले वैसे नोने रोटी खाए के पड़ी, नोने रोटी। अरे छोड़ो महाराज केजरीवाल, तोहार दिमाग खराब बाटे। अगर जीते के होए कमलवा से ना तो अकेल जीत के दिखाओ, दम होए तो जानी। अब 20 जने गठबंधन बनाए के चलबो सरकार बनावे के, पता नाहीं बाटे दुल्हा के हो में से ना। तो केहू कहत है हम दुल्हा बनब, केहू कहत है हम दुल्हा बनब, केहू कहत है हम सहबाला बनब। केहू के पता तो होए के चाही कि है माउर बहिनी। अब पता ना है, सरकार ना चल पाई ई मेरा हुआ। अरे तो मर्दे सामी ऐसे हार मान लेबो, हैं? कौनो न कौनो जुगाड़ तो लगवही पड़ी। कमल कौनो मैच ना हारे, अपने सब आवा जा सत्ता मइया, सरकार चलावा जा, राज अपने सबके हुए। अरे पहले कैसे बीता है 70 साल, वैसे फिर से बीती। लेकिन तो ई कमलवा का हटाई जितना जरूरी है, ई समझ लियो उतना जरूरी अपने सबके सरकार बनब है। नाहीं तो ना घर के रहा जाए, ना घाट के रहा जाए, जवन कुछ रहा कुल खत्म हो जात बाटे। देखो, अगर जो अपने सब सोचा जाए सरकार बनावे के, तो ई अपने सबके सबसे बड़ी भूल है और सबसे बड़ी गलतफहमी है। कौन काम कराए दिया गया है? जितना काम कराए बा कमल वाला सरकार ना, उतना काम अपने सब सपना में नाहीं करावा गया है। सपना में हियाँ एका जान लियो, तो पब्लिक अगर जो वटवा दी, तो कमवा देख के वटवा दी। देखो, एक काम करो, बात मानो हमारी, तो वह गौवा में के केहू आवत बाटे, और वनही से ना पूछ लियो कि अब की चुनाव में वोट केका देबो। अब भाई दूध का दूध और पानी का पानी हो जाई। अपने सब खाली खाल फड़फड़ावा जात बा ऐसे, और पावा जाई एक वोट ना, पावा जाई एक सीट ना, जीती फिर से कमलवे। एका बात हमार मान लियो, भले हम दिल्ली कहिया चीफ मिनिस्टर बाटी, लेकिन हमरो हौसला और हमरो मनोबल टूटत है। अरे हाँ भाई हाँ, काहे ना हौसला और मनोबल टूटी? जब काम करे रहबो ना, तो हौसला मनोबल बरकरार रही, और जब काम नाहीं करे रहबो, खाली खाल जनता के साथे धोखा गद्दारी किहे रहबो, तो मनोबल टूटबे करी। मने ई का झुंड बनाए के तोरे से हमरे रास्ता में हियाँ खड़ा बाटे? जाइत बा अपने कामे से ना, हम्मे जाइत तनी सा, और हियाँ बैठ के यहाँ ई पंचायत ना करो रोडवा पे हियाँ। अरे नाई मोटका बहिनी, नाई, ऐसन कौनो बात नाई रहा, झुंड बनाए के नाई खड़ा बाटे हमरे सब। ये इलेक्शन I के बाद, चुनाव आई के बाटे, यही प्रचार सरचार महिया सबसे मिलब जुलब, यही महिया पूरा दिन बीत जात है। यही पूछत रहन कि अब की चुनाव महिया वोटवा तू के का देबू, हमरेन का देबू वोटवा कि वोटवा केहू का और का देबो? देखो, पहिले नंबर तो बात हमारी, तोहरे सब हो गठबंधन, गठबंधन कइके आपन बनइबो सरकार, और जे झुंड में चलत है उ शेर नाई रहत है, सियार है। और दियब कि हम वोट कमलवे कहिया, ना गठबंधन से, ना कुछ से, ना कोनो और चीज। काम वाम सब कुछ इतना बढ़िया, मेहरारून का, लड़कन कहिया, सब कहिया अपन सुरक्षा लइके बीजेपी सरकार कमल वाली चलत ही, तो वोट अब की हम वही के देबे, एका जान लियो। तोहरे सबके सियारन के झुंड बाटे, और हमें किए दुल्हा बनी कोनो पता ना है। तो बात मानो हमार, तोहरे सब चुनाव उनाव के चक्कर में ना पड़ो, तोहरे सबके बस के बात नाई है राजनीति। जनता का सेवा कै ना पइबो, खाली खाल अपने पेट भरबो, तो ऐसे बढ़िया है राजनीति में ना कूदो, समझ पाए बाटे? तो भैया बाबू बहिनी, आप लोग से विनम्र निवेदन है कि आप आपन बहुमूल्य वोट जानबूझ के करा जाए कि केका हमें आपन वोट दिए से फायदा होई, केका आपन वोट दिए से नुकसान होई। तो आज के वीडियो बस यहीं तक का। अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए, चैनल को सब्सक्राइब करे का ना भूला जाए, साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।